ना, और पैसवा? पैसवा के देई? पैसवा? हाँ। अरे भाई, पैसवा सुना है ना? तो पैसवा ना बा? जा, अच्छा, ले जा। वो देवा आई देई। हाँ, जा, जा, जा। लगा के मत देखो तू। देबू? हाँ, जा। अच्छा, अच्छा, अच्छा। कहाँ लेगा तू? यहीं ले लूँ। यहीं तो? हाँ। तो घंटे की? किराए में लगा था। लगा था कहाँ? नहीं बा। हाँ? ये लगा, बजा दे नीचे पर। तब तक आता कि नहीं करोगे दिक्कत है। ऐसे खुले? हाँ। खुले दीदी? हाँ। ले, जाओ, जाओ, मोबाइल के पास। मोबाइल कहाँ है? हमार? हाँ, ये वाली कहाँ है? हाँ, ये वाली। ठीक, ठीक, ठीक है। अब ये बाबू, पैसा दे दो। पैसा, पैसा बुला के बात है। ये सब दिन भाव करावत है, कहाँ तक ये चीज़ है? अच्छा, जा। जा। निकला तो, है ना? जा, लेकिन कहाँ है, तोरे भाव खराब से बोला था। अरे नहीं। आवत चलो, आवत चलो। कै किलो रहा बा? तोहार नमवा भुलाइ गे, का नमवा लिखवा दे। हमार नमवा? हाँ। चूतिया। चूतिया? हाँ। कहाँ बाबू नाम घोड़े उड़े ना रहा? नहीं, घोड़े ना रहा, चिथड़ा रहा। चिथड़ा? हाँ। चला, अच्छा। सही बात है, पहनाऊ वैसे है, नमवा वैसे, तोहार बात अपने सोच गया है। फायदा ना हो, पहनावा समझ जा भौजी, अभी बतावा। सही बात है, परिवार के अंश तोहरे देखात बा, कन्या वो निचवा लटकत बा, झूल जात बा। ई फैशन है। हाँ, तो बांध के रखा करे, नहीं जाने चू जाई अपन। पहले ही बतावा कि हमार लैला और हमें देबो कि नहीं? काहे ना, वही भी तो हम बाकी हम लेवे देवे भी तो लड़बे करिए, कोई बात नहीं। भौजी है? हाँ। दरवाजा बंद कर दे तू कैसे? अरे दरवाजा, दरवाजा बंद कर बाबू। दरवाजा कहाँ पे बंद है? खुले हम देखे। खुले का तू? हाँ। बना देगा। अरे, ई का है? तू का दे बात कर तू? अगर हम खोल देना तो भूचाल आ जाई, समझा? भूचाल? और झर जाई तो हाथ अड़िया अड़िया कुल, समझ ले। हमार पहले झरा हो। खाली ये झरे बस। नहीं देखते हैं? हाँ, ये केनिया, केनिया। अरे, जब हला देना तो झेल ना पाई। हला दे तू? हाँ। ये बात हमरे घरे क्यों ना हो? मतलब, क्यों ना हो? आई? आए जाते तो हमरो मना। हाथ ये तुम देख के तुम देखा तो हमारे मतलब ये पैसे ये देखत है। वही कहा, लेकिन एक बात बताई, हाँ। तोहार ओठललिया में बहुत मस्त लागत है। अरे ओठललिया मस्त तो लगबे करी, रुपया लागत, आटा पैसा जौन कुल आवत है ना, कुल वही से खरीदी, का समझत है? नंबर एक के चक्की चलत हमार। नंबर ले ले का? दे? दे दे, तू ठीक है ना? अरे, ला, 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 ला। अरे भौजी मारत हूँ। का करी पार्टी? दे दे तू। खाली एक बार। हाँ। दे दे तू, हमार जीवन धन्य हो जाए। अरे मम्मा, मेहररुआ अपने लिए हम, बाबा, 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 बाबा। हमारे मेहरारू ना बा भौजी। जा, जा, जल्दी से, हाँ, जल्दी से। अरे जा, देवर खुदा, मतलब मजाक हो तो सीरियस जिन ले है। आई ठीक बा, ठीक बा। अब तोहरा काट दे, अब बात दे जल्दी से। काम तो सही है। तोहार कुल हमें अच्छा लागत है, तोहार बात व्यवहार हम पकड़ी है सिर्फ 5 मिनट में, लेकिन ये जो बाबू कह देता हूँ ना, ये समझ लगवा दिल टूट जाता है। दिल टूट जाता है? हाँ। चला, बस सीधे हम सुंदर से खूब बैठे। हाँ? सुंदर है, ठीक बैठे। अरे सीधे ना, जो तू बैठी, बतावा, बैठा, बैठा। कैसन जिभिया चुपकारत है हो दादा? जिभिया चुपकारत है तुम्हें देख के। नब्बे लिखा? अरे आप तो नब्बे से तुरंत लिखो। बोलो, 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 बोलो। हमार कलपतरू नाम है। कलपतरू? हाँ, कलपतरू नाम है हमार, 10 किलो के उरहा गेहूँ। तो हो तो आज हम पहली बार देखत है, तू कहिया 10 किलो गेहूँ रखवाए है? अरे सुबेरवा ही चला जा रहे गेहुआ, कहाँ दुकनिया खुली रही? दुकनिया खुली हो तो हम धई देबे। कहाँ गए तोहार बोरिया? का? बोरिया तोहार कहाँ पे? अरे बोरिया हमारे रखे है यहाँ। अरे बोरिया है करिया वाली, है करिया वाली। करिया जैसे तू कहाया वैसे बोरिया लेके आवत है। एक काम हमार कह दे। बोलो। हमका एक आध टाइम दे दे तू। अरे का टाइम का है? खालिए ना है सर। हाँ? खाली ना है। खाली ना है? ना। इतना बिजी रही तो काम धाम करे में कहाँ से पाई? अरे बिजी ना रही तो ये कमवा समझ में आती है, कमवा एक आध टाइम हमें कहा था, ये कैसा मेरा भी है, हाल का। ये टाइम में तू दो टाइम पे लग गया। हाँ, वो बाबा ना है। हाँ? बाबा नहीं क्यों? बेटवा तो ना है। अरे बेटवा तो है, उसे का मतलब है? बेटवा का करी? चलो, चलो, ये तब फ्री में जाओ, पैसा वैसा दे दो। कुछ देबा? हाँ। कुछ देबा भाई ना? का दे, पैसा ऐसा थोड़ू दे, बटवा हमार किसाई में से काट लूँ, बहुत पैसा है। अरे तो हम का कमाब तो पैसवा का आटवा ले जाके हम दुकनिया पे भैया हला हम लिपस्टिक और पाउडर वाउडर दे दे, आटा दे दे, दे दे हम। एक आटा बात दे है दे। कि चकिया जौन है, जौन तो से खोले, तो भतार खोले, तू खोले। यार, खोले तो हमार भतरा है बा। हाँ। लेकिन ना, हाँ। हम कहे, देखा, जुग जमाना बड़ा बढ़िया चलत बा, मौका फायदा उठा ले। ये कहाँ से कि आसपास देखते हैं, सब लौचिया रहत है, के होठलाली देखत बा, के टिकली, के भे एकदम कटीली अखिया देखत बा। अरे राम रे राम, ऐसे भाई, देख, भाई, कुल देख के हम कहे, खोल दा, हम बैठा, देखी कैसे ना चला चकिया। देखत है, ये देखा, कुल देखा, जब से हम आई, तब से एकदम लाइन लग गया, लाइन। हाँ। और तोहरे जैसे बुढ़वा रोज हमसे आवत है, हमार कटवावे। कटवाओ? हाँ। अरे राम राम, अब तो हमहू रोज आए भेंट का, तो सही बता, मैं अटवा जो हम ऐसे ले जात हई, हैं? अब तो हम तो रोज ही जाए से चाय होती है, यही अरे, चक्कर वहू मार दे। तोहरे जैसा के तो जरूरत है भाई, बस तबे हमार दुकानिया चली ना, भका भक चली, भका भक। हमरे जैसे? और का? अच्छा, अब हम लागत बा तोहार दुआर पानी कुछ और है। चला ठीक बा। चला, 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 छोड़ दे। छोड़ दे? कुछ सेवा पानी कर दे, अरे, हाँ? सेवा कुछ ना, बस हाथ फेर दू, बस बहुत, उतना ही बहुत है। जा। बढ़िया चक्की आई है। जा।